हमें तो लागत बाबू ही ठाला में खर्चा बढ़ाई का। का उसवा कहाँ बाटे? हाँ, तबीयत बहुत खराब बा। अरे पानी ले आ रे, पानी ले आओ। हाँ। दादा, का भे? अरे उसवा तबीयत खराब में दवाई ले आ देता। अरे का भे? हमार मुड़वा दहिया पेटवा बन्ने चोकाता। अरे हे बाबा। बहुत ही चोका बाबा हो। अरे आवा हे, या देखा बहुत सीरियस। अरे, अबे तो ठीक रहे ना। अरे हे, अब यही एक तबीयत खराब है। अरे, हमारे बजट नहीं चोका बचवा। का फरियाद बा? पेटवा भरना ही सब, ये समझ में तू ही देखत रहा, बाबू रहे पानी वानी देत रहा, हम जात है बाबू के ना। हाँ। कुल तोहार जितना सर सामान लागे, हाँ, पूरा लेता जल्दी आ बचवा, हाँ, जल्दी आ, जल्दी बहुत जल्दी आओ बाबू, बहुत जल्दी आओ भाई। जल्दी आओ। बाबू। हाँ बचवा, बोला। तबीयत ज्यादा खराब बा का? तबीयत खराब बिटिया, ये समझा तोहरा सब लड़ाई हमें चिंता दाब देबे। नाई, चिंता जिन करा, आराम हो जाए बाबू। बाबू, आराम हो जाए। आराम का भाई, पेटवन खोभत एकदम चोकाता। गए हैं दवाइया नहीं लेके आवत हैं। अच्छा, अच्छा, जल्दी बुला बिटिया, हम बहुत परेशान है। तोहार सब चिंता हमें ज्यादा खाए गई। हे बाबू। हाँ बचवा। कुछ धरे ओरे तो नाई बाटे? धरे है ये समय हमरे वाली ये सब, का नाम, बैंकिया में, हाँ, जीरो खतवा में, और 3000 रुपया पारी निकाल ले जा, 1500-1500 ले ली है। नाही बाबू, चुप्पे से हमका निकाल के दे दिहे। तो हमें लिया चला बिटिया, तब हम निकारा मार उठक साइन लागे। नाही, छोटकी ले ने दे। छोटकी चतुर बना था का रे? हाँ, बहुत चतुर, तबे कहते बाबू, हमका दे दिहे बप्पे से। अच्छा, अच्छा, तो ठीक, ठीक, हम का दीदी, भुनभुनाए लेता हूँ बाबू कनवा में। हमार कनवा खजुआ रहा, खजुआ ऐसे कनवा हमार। अच्छा। हाँ। सुनत हन कम बाबू, तो हम कह रहे धीरे से बताए दे। अच्छा, सुनावत रहू। अरे हे रे, हे, हाँ, दोनों जेबवा देख ले, हाँ, ऊपरा वाला जेबवा, हाँ, नहीं कान पता कौनो चीज कतौ धरे नहीं होए। हाँ। पूछे बाबू से। हाँ, कुल पूछ लिहे। हाँ, पूछे बताए। कौनो बात छोड़ू जिन। नहीं। बाबू बा बड़ी तबीयत खराब। देखा, हमें तो लागत बाबू ही ठाला में खर्चा बढ़ाई का। वाह, बड़ी तबीयत हो। देखा का हो, आए रहे दवाई या नहीं, पूरी बाबू का दवाई ले रहे बाटी कुल एकदम इकट्ठा। ये बजारे दौड़। ले भाई, ये पहुँच गए है घरे अब। ए भैया। अला, ये हमार थामा। रुका। का भा? का लिहा है वही? का हुआ है? ई भैया गगरी है। का हो गगरी है? अबे तैं ना जानते? नहीं, हम ना जाने। बाबू की तबीयत बड़ी खराब बा। हाँ। हम कहे बाबू तू रज के धीरज धरा। उनके कहा कि पेटवा हमार खोबत बा, हम सोचे के जान, हम कहे रुको बाबू, हम तोहार वाली पूरी दवाई लेके आवत है, वही पूरी दवाई लेके आवत है उनकर। तो गगरिया से का होए दवाई है? कमन? गगरिया से। अरे, ई कुल कामो ना लागे। पगलेटे ही है का, गगरी काम ना लागे लास्टवा में। लास्टवा में? कैसन लास्टवा? अबे, अब का जनी बाबू ठिकाए त ना ठिकाए, के बार बार चले दवाई लिए ना, ते हम पूरा एकदम साधनवा लेता आई यही, जवन जवन लागत कुल। अच्छा, तू सोच लिहा अपने बाबू के बारे में। तब का? अरे, तोहार बाबू इतना अच्छा मनई है। हाँ यार। तब कैसे तू सोच लिहा गलत अपने बाबू के बारे में? गलत थोड़ा सोचत ही। अब बीमार बाटे के जान चाहे यही पार हो जाए, चाहे वही पार हो जाए। ठीक है, कहा था। ना? हाँ। दे, सुरतिये दे। ला, तू खा ले। अरे। हाँ। हाँ। गिरा दिया, फूट गई। ई 80 रुपये के हमार मेटिल है, अगर तैं सारे हमसे सुरती न मांगे होते त ई हमार गगरी न फूटत न, 80 रुपये सारे लिया के दे हमार। फोरा तू हम। अच्छा, हे देख, हाँ। हम कुछ चल थई बाबू के लगे लइके, तैं लपस जाए, कोहरा से मांगे हुए और पानी भर के आए। हाँ, चल जा, जा, जा। हाँ। बाबू आराम नहीं है। बाबू हो। आराम ना। ए बाबू। हाँ, बचवा। अब तू तनिको टेंशन जिन ले। वाह भैया, वाह। एकदम चिंता नाहीं ने। वाह बेटा, जितनी दवाई लागत है ना, हाँ। पूरा हम लेत आई है। अरे पुत्र हो, ये ऐसे ही बचवा। ए देखा बाबू, का का लिया है, बड़ी जानता है? हाँ। एक सामान, हाँ। ना? हाँ। और देखा। हाँ, दोई। आंवला के तेल है। अरे, बचवा, मुंह ठंडा कर दी। हाँ, माचिस। हाँ, हाँ, बीड़ियो पी ले बचवा। हाँ, अगरबत्ती। हाँ, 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 हाँ। पूजा कर ले भैया। सबुनवा। अरे, नहवावे के परत है। हाँ, हाँ। हैं? ई का हुआ है? धूप ऊप है का हमें जाए? हाँ, हाँ, धूप है। कपूर है का? कपूर। सुलगावे हुए। नहीं, नहीं, लास्टवा में जौन अगिया में झोंक जात है, हाँ। गरी बुरादा है। हाँ, गरी बुरादा। गरी बुरादा ले। और जौन जात की सबके ऊपरा। हाँ, हाँ, भले इंतजाम कर लिया, कि बाबू तोहे बदे लाई लिया हाँ, है। मैं भी तो लाई भाई। अब तू टेंशन जिन ले। आए, आजकल अब तू ठीक हो जाबा एकदम। ठीक हो जाबा, हाँ। ना? सही बात, हाँ। बाप। अब और दर्द बा? अरे, अब तो धीरे धीरे खत्म हो। ई बाबू ऐसे समनवा लिया बाटी ना, एके देखे के बाद अरे, तनिको तकलीफ न होई। भैया, देखते ही हम खुश हो गए, आधा शरीर ये तो हमार उत्पन्न हो यही नाते बाबू हमको तो पूरा दवाई लेता है। बहुत अच्छा। ऐसे सामान लिया है बाटी ने, अगर तोहरे थोड़ थार दर्दियो रहे बाबू ने, तू दूसरे से कहबा ना। अरे लड़किया हो ऐसे ही भैया। हाँ, देखा बाबू, हमके तू ज्यादा मानते अरे हम बिल्कुल मानते बच्चों, हमार जवानी आई गई। हाँ? आई, वाह। मानत ना? अरे पुत्र हो ऐसे ही। देखा? देखा का का लिया है बाबू के? ये तो पोता है भाई। देखा है कुल? हाँ। का का लिया है? हाँ।